no, no, no. अरे, हई कौन जाता रे? सुन, सुन, सुन। ई का पहिले पैंटवा निचवा है, तौलिया ऊपरा है। अरे सरऊ, तुहैं नाहीं पता है? बुसटवा बटनिया खोल रहे। सन 2023 के ई फैशन है नया। हमें पता नहीं चला। वाले समझ नाहीं पौला। ए भैया, जा, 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 फैशन तो तुहार बहुत बढ़िया है। साला दिमाग खराब हो गया आजकल के फैशन देख। अगर ऐसा फैशन रह जाए, कौनो दिने नंगा होके चलत है। बड़ा अब हांचो बदलाव हो जाते हैं। समझ में ना आया। ए, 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 रुक, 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 रुक। ई बता, ई कैसे गाड़ी चलावत है भैया? हैं? कैसे गाड़ी चलाई जाए? माने एस गाड़ी चलाई जाला, ढंग से ना चला पावत हुआ? दिमाग उमाग है कि नहीं? अरे कैसे चलाई, ई नाहीं तुम्हें पता है सरऊ? का भइल? सन 2023 के नया फैशन है, तोहके ना पता है? ना भैया, हम मतलब, हम तो खाली मौत के कुआं में चलावे जात हूँ। नहीं, नहीं। हाँ। सन 2023 के फैशन में ई गाड़ी चलावत है। अच्छा। हाँ। बड़ा बढ़िया फैशन आई गया जी। बहुत बढ़िया सन 2023 के फैशन आयल है। ना भैया, ठीक है, जा चलाओ भैया। बड़ा जमाना खराब चली गया। तो मारे फैशन में निकल गए 23 में। ऐसे रह जाए माने 2024 तक मारे फैशन हो जाए। कहीं हम सपना तो ना देखत है, जौने मिलत है, कहत हन 2023 का ही फैशन है। अरे, ई कौन फैशन है? ऐसे फैशन रह जाए तो दुनिया तो बर्बाद हो जाए। हैं? बतावा, पढ़े लिखे के एक अच्छा नहीं, खाली फैशन देखावत है। जाए दो, हमसे का मतलब है? दुनिया भाड़ में जाए, हम अपने से मतलब है। हैं? फैशन के चक्कर में कितना जने बर्बाद हो गए। ए, हाँ। का? ई का हथवा में पहिले? जूता। हैं? जूता। गोड़े में पहिर जाला कि हाथे में पहिर जाला? अरे, जानत ना आया, आजकल कुल जौन है, उल्टे बैठ के मोटरसाइकिल चलावत हैं 2023 में, नया साल में। जौन है, उल्टे कपड़ा पहिरत हैं। तो हम कहा, "लावा, गोड़वा के पे हथवा में जूतवा पहिर ले, घिसबो कम करी।" अच्छा। और का? ई बात? तब का? तब तो बड़ा बढ़िया तो फैशन, यो फैशन है का? और का? एक फैशन हम बताई बाबू, लेटेस्ट फैशन। कौन फैशन हो, बतावा? हई कपड़वा ना, हई कपड़वा। इहो निकाल दे, पैंटो निकाल दे, अब कच्छो निकाल दे, एकरे बाद तब घूमा। ई कौन फैशन? नंबर एक फैशन है, दुनिया याद करी। भाग, भाग यहाँ से, भाग। भाग, मारा था बा। और का? इतना बढ़िया दुनिया में हंसे लगी ना हमरे ऊपर। इतना बढ़िया फैशन हम बताओ थे, कहीं पैबा नहीं करी, न केहू देखलो, न केहू सुनलो। जाए मार अभी जूतो वाला के मुँह पीछे घूम जाई। जान लिए। भाग जाए, हम नहीं जाते। चल, गुड, निकल जो। सही बात बताओ तो बुरा लगाला। अजीब अजीब फैशन कुल बतावत हैं, तो दिमाग है पगला गया हमार। लेकिन महू सोचत हूँ, कौनो फैशन महू करूँ का? जब सब फैशन है देखाओ तो हमहू कुछ फैशन दिखाई। हाँ, ताकि जब देखा है, हाँ, फैशन कइले, अब हमरो फैशन देखा। हम ऐसन फैशन दिखाई देब कि अच्छे अच्छे देखत देखत परेशान हो जाए। ये फैशन है हमारा। ये ऐसी रही का? दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के, दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के। ई फैशन है। हाँ, बढ़िया लगत है। कि ठीक से होइ जाई और। No, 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 no. अब कबाजे तो मार दे, दो चार हुनका गिर गए, तुरंत भाग जाता है, गिरी। लेकिन अब के मिल बता ना, कौनो लौकता ना है कहीं। मिल जाता ना, कहीं दो बच्चा दे दे। हाँ। आखिर के पीछे तो बाहरे आ गया। नमस्कार दोस्तों। दोस्तों, ये 2023 का न्यू वीडियो है। ये केवल मनोरंजन के लिए बनाई गई है। दोस्तों, ये जो हर साल फैशन बदलता है, इसी के ऊपर बनाई गई है, लेकिन किसी के ठेस पहुंचाने के लिए नहीं बनाई गई है, सिर्फ मनोरंजन के लिए बनाई गई है। आप लोग देखें, सब्सक्राइब करें चैनल को अगर वीडियो पसंद आए, और लाइक करें, और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद। जय भारत।